बहिनी, हाँ, हाँ, हम नीक हन। हाँ, कौनो परेशानी नहीं ना। तू नीक हो? अच्छा, अम्मा पप्पा हरे? अच्छा, हाँ, अबहीं गए रहेन। हाँ, राम खिलावन के बेटौना रहा, तो वही के आज रहा आठ होम। हाँ, अरे नवा नवा गुन चलि गा है। हाँ, पहिले तो वही बियाह हुअत रहा, अरे तिलक हुअत रही, बियाह हुअत रहा, वही गवन हुअत रहा, थवन हुअत रहा, यही सब हुए। अब नवा नवा चलि गा है बहिनी। हाँ, आठ होम होइ गा है। और यक सुनित है कुछ के नौना नहीं हम कहे पाइत, पता नहीं कौन हुअत है, रिसेप्शन, पता नहीं का कहा जात है। हाँ, वहू हुअत है, कुछ कुछ जाने का का हुअत है। तो वही रहा, उनके आठ होम रहा। तो वही में गए रहेन भैया। हाँ, नहीं, दुल्हनिया नीक लागत रही, यस नहीं ना, नीक लागत रही, दुनो जने आपन नीक लागत रहे। हाँ, मुला अब देखो बहिनी, वही लिहाज। अब जौन है, अबहीं तो नीकिन लागत रही। हाँ, मार मेकअप करे रही, और का, आजकल तो जनबे करत हो। अब जौन है, अब गाँव में रहैं, दुई चार छह रोज पे मुँह वुँह धोवें, तो फिर कबो जाई, तो देखी, हाँ, तब असल रंगत निकर के आवे, और का। हाँ, अरे उनके देखे नहीं रही, नक्षेद के जौन बहुरिया आई रही, अरे बहुत खूबसूरत लागत रही। हाँ, पहलवा तो, और जो आई हैं बहिनी, और रतिया भे बहुत नीक लागी। और जौन भिनौखवे जौन है, जो मुँह धोइन सब उन्हें लाए रगड़ रगड़, अरे पूछो ना, कौनो करम के नाही। हाँ, अरे मेकअपवा जौन है ना, हाँ। अच्छा सुनो, तो हुआँ जौन है, हाँ, हुआँ हमका जौन है, वह मिली रही। अरे, वह बम्बई वाली जौन उनके घरे रहा थी, उनके बेटौना का नाव है? अरे, बड़ा नीक नाव है ओके कुछु। हाँ, वो हमका सुधियात नहीं। हाँ, हाँ, शिवांशु। हाँ, शिवांशु धरवाए हैं ना, तो उनके शिवांशु के जौन है महतारी आई रही। हाँ, तो भैया हमहू खात रहन, आई हमरे लगे लेके बैठ गई प्लेटिया अपन। हमसे कहे लागी कि तोहरी बिटिया जौन है तोहार, उ शादी लायक हुअतिया है। तो हम कहेन, "हाँ दीदी, तो बताओ।" तो कहे लागी कि जौन है हमरे बेटौना सु के बियाह कइ दियो। अच्छा, अच्छा, उनकी बोली भाषा सब बदल गए है। हाँ, बम्बई जब से रहे लागी, तो तब से हमसे, हाँ, हमसे यस कहिन, हम कहेन कि अब भैया हम तो अपने घर के मालिक होई ना, तो हमरे मालिक से बात करो, हाँ, हमरे बूढ़ा बुढ़ऊ हैं, उनसे बात करो। तो कहिन कि नहीं, हमका जौन है आपन बिटिया तू देखाए दिहू, तो फिर आगे बात चलाई। हाँ, अब ई बताओ, हमरे तो रिस लाग गए। हम कहेन, "काहे बिटिया देखाई? बिटिया बिटिया हम ना देखौबे। बियाह करे क हुए करो, ना करे क हुए ना जाओ, तो ना करो भैया, और का।" हाँ, तो हमसे कहा थी, तो जान गई कि हमार गुस्सा देखेन तो तुरंते जौन है शांत पड़ गई। हाँ, हमसे कहा थी, "अरे नाही, हम ई नाही कही दिया है बिटिया, हम कहेन फोटोइया देखाए दियो।" हाँ, तुरंते बदल गई। हाँ बहिनी, कहेन कि जौन है फोटोइया देखाए दियो, तो हम कहेन कि फोटोइयो ना देखाउबे। हाँ, अब बताओ, हम उनका दे दी फोटो, वह देखें उनके घर, हाँ, उनके घर के सब मनई देखें, मनसुधुए देखें, जाने केका केका देखाए दिए। हाँ, बम्बई ले जाए देखाए दिए। हाँ, हमार बिटिया तो जौन है चारों जग में ओका सबही देखे ले, तो हम काहे फोटो देखाई? हाँ, हम उनसे कहेन, यस है कि हमार बिटिया जौन है, वो हमार बिटिया है। यस नहीं न कि तू जौन है हुआँ गए हो जौन है सब्जी खरीदे कि कह दियो, "नहीं भैया, पहिले हमका जौन है कोहड़वा देखाऊ, हम देखबै, नीक होए तो लेबै। हाँ, टमाटर हम पहिले टोए टोए देखी। हाँ, बिटिया है हमार। हाँ, जान परत है भैंसिया खरीदे जाती हैं कि पहिले भैंसिया जौन है मनई मार देखत है, हाँ, कि देख ली और का कैसिया है।" अरे बिटिया है, ऐसे कैसे? ओ भाई, सीधी सी बात हम उनसे कहेन, "देखो दीदी, बुरा ना मानो, हमका देखबे भय हो, हाँ, जब हम इतनी खूबसूरत होई, हाँ, तो हमार बिटिया तो होबे करे, और का।" अरे अब आमे के पेड़ जो देखो, हाँ, आमे के बिरवा लाग रहत है। अब आमे के बिरवा देखो, अब आमे के बिरवा में आमे तो होए, और का, कटहर तो फरे ना। अरे, तो जब हम जस होई तो हमार बिटियो वैसन होई। हाँ, हमका देख लीन मानो बिटिया देख लीन। हाँ, नाही, अरे उनके बोल पूछो ना। अरे, अरे हमसे पता नहीं का का तेरे को मेरे को बतलाए। हाँ, अरे मेरे को फोटो दे देना। हाँ, तो ऐसे हम कहेन दीदी तू तो, हाँ, हमार तो मुँहे पे कहे के आदत ही नहीं है, जनबे करत हो। हाँ, हम उनसे सीधे कह दियन, हम कहेन दीदी देसी कौआ बिलायती बोल। हाँ, तू हमेशा से रह्यू गाँव मा। हाँ, 6 महीना भा नहीं तुका बम्बई, हमसे ही तेरे को मेरे को ना करो। हाँ, शुद्ध शुद्ध बतलावे के होए तो बतलाओ, और नहीं तो जाओ भैया। हाँ, तो वही है अब। हाँ, बेटौना उनके, अरे भाई, हमार घर दुआर देखे हैं, हमार खेत पात देखे हैं, गोरू बछेरू देखे हैं। हाँ, हाँ, सबही जानत है, हमरे खियाँ कौनो बरात आए, कौनो कमी ना होए। हाँ, और का, जू खोल के हम सबही देबे, अब का चाही? हाँ, तो और का, हम उनसे कहेन, हम कहेन वैसो तोहार बेटवा जौन है, हमरी बिटिया के आगे कौनो लायक के नहीं ना। मुला जौन है, तब्बो चलो ठीक है, अगर बात बन जाए तो देखा जाए, और का। हाँ, मुला हम बिटिया आपन ना देखउबे। अरे, और का, भगवान जहाँ करम मा लिखे होइहें, हुआँ होए। ई हमका जौन है, आजकल चला है ना, बिटिया देखाओ, बिटिया देखाओ। हाँ, ई सब हमका बहुत बेकार लागत है। हाँ बच्ची, अरे तोहरो निगहिया मा केहू होए वहरी, हाँ, केहू नीक लड़का होए तो बतायू। हाँ, हमका बतायू भाई, हमरी बिटिया के ताई। और सुनो, दूसर बात, ई ना देखियो कि बहुत दूर रहत होए। हाँ, और हमका ई मार नौकरी चाकरी वाला ई सब ना चाही, उनके सबके टिटिम्मा बहुत हुअत है। हाँ, आपन देख लिहो, खेत पात हुए ओकरे लगे। और जौन है घरे, जौन है गोरू हुए के चाही। हाँ, भैंस हुए, गाय हुए, हमार बिटिया जाए तो दूध तो खाए पाए, और का। तो ई सब आपन देख लियो हिसाब से, ऐसे केहू होए नजर मा तो बतायो। हाँ, बाकी तू तो हमार बिटिया देखबे भए हो, हाँ, कितनी नीक है। तो चलो ठीक है, हाँ, तो फिर कुछ होए तो बतायो फिर। हाँ, जाई देखी, हाँ, सबही पहुड़ गा है। हाँ, मुला हमार जुआ नहीं लागत रहा, हम कही बतिया किसे बताई। हाँ, अब रात भर ई सब हम ना बताई, हमार पेटवे पिराए लागत है। हाँ, तो हम कहे नहीं, चलो तुहिन से हम बतलाए दी। और तूसे बतवाए लिहन तो समझ लियो हम सबसे कह दिहन, और का। हाँ, अरे इमा का है बहिनी, का हम जानित नहीं। अरे तोहरो तो बतिया पेटे में नहीं पचत। हाँ, अब तो चार गाँव में फैलाइन दई हो। चलो अच्छा ठीक है, ठीक है, रखो फिर। हाँ, हाँ, धरो जाओ, ठीक है।